है देखो, कल्हिये कहन है कि दोनों बोरा बहुत चाउर इन धरा है, एका हटा कोठरी महिया धई दियो, लेकिन जैसे जान परत है दखिनहिया के सांप सूंघ जात हो। आइए, अरे हे सलोनिया हे, जा ना, जा अपने बड़के बप्पा से कह दे कि बड़की मम्मी बुलाई हैं और चल के खाना खा लियो। नहीं रे बिट्टी, कहूँ ना जाए, अपने लड़िका ना अढ़वा पउती, हमरही बिटिया कुल में दौड़ावे ही। हो देखो इनका, का जानत हो तू ललका जीजी, जेठानी हो, जेठानी नाही नाही रहती, मने इहो नाही सोचती कि देवरानी हो। इतना पटीदारी, इतना पटीदारी, इतना पटैती करबू कि मने बताओ, गोहूँ और चौरिया का बोरा जैसे जान पर हमरा ही नाव लिखा है, अपने घिर्रा के कोठरिया में घुसकाए दिए होती। ये दादा सुन लिही का? अच्छा हे दखिना, तू अपने ढाठी अपने बिटियो के सिखावती हो, जैसे खड़ी होकर पूरी बात सुन लिया करेली चुप्पे से, उहे आदत तोहरो बिटिया सिखती बा। कवन आदत हमार बिटिया सीख लेती बा? मने अब इहे हुआ, कहन जा बड़के पापा के अपने बुलाए ला, कह दे चलो बड़के बप्पा खाओ, और जानती हो कि तोहरो मरद हमरो मरद दोनों जने खेते गा हैं। जब दोनों जने साथ में खेते गा हैं तो एक जने कहत खाए तो दोनों जने ना आवता, तो तू बिटिया कुछ ना करे दिए थी। हमार कहे के मतलब हम ही ओकरे कलिया टू बियले कांटा गड़ी गया है। जानियो, हम पैदा हुआ तो का पेट में रहल तब से हम टिटेनस का यहाँ सुई तक नहीं लगवाए है। और कहूँ हमरे बिटिया टिटेनस टिटेनस पकड़ ली तो हम का करब? अपने लड़को का हवाई दिया करो, वैसे बड़ा है। हे बहिनी, हे सलोनिया, सुन, जा वहीं देख हमार बाबू वही पिंटुआ वका लेके खेतवा में चली जा और कह दे कि बड़के बप्पा हो चलो खाओ, अपने दादो कह दिहो, दोनों जने चलाई हैं। ठीक है बड़की मम्मी, कह दिया। आओ चलो, पकड़ो बोरवा और खुसका कोठरी में करी। मने इतना गर्मी फूके रहा था, कब पानी आए कोनो पता नहीं है। घिर्राई का अकेले वही कोठरिया में कह दियो, परसनिया दोनों बोरवा हम अकेले घिर्रा कह दिए रहन। अब ऐसा तू करो। करो तू हमसे पटैती, बड़की पटीदारी करे वाली बनी हो ना, तुहे बहुत ज्यादा पटीदारी के का खवाए देहन तो कहो का। हे खरहरी भैया, हम तो यह कही था ना, अब चलो खेते में से आवा गा है, यहीं पेड़े तरे जुड़ा लिया जाए, तब घरे चलो। आखिर घरे चलबो तो दोनों जनी मिलकर रयाले करत हुइहैं। हाँ, वहाँ तो सुकून से बैठे मिली नाई, यहीं सुकून से बैठ के संथा लो, तब चला जाइए। अब वह हमहू कहबे रहन बाबू, हमार मेहरारू तोहरे मेहरारू बुराई, तहार मेहरारू हमरे मेहरारू बुराई, मार कान कच्चा कइ डारत ही दोनों जनी, केतना सुनाए। का हो भैया खरहरी, अरे बहुत जमत है बाबू दोनों भाई में हो, झिंगुर बाबू और तू खरहरी बाबू सथवे रहत हो। अरे का करी हो काका, मने मेहररुए घरा रहतु त नाई रखती, एक मिनट दोनों जनी में नाई जमत, तो का करी अपने भाई में ना जमाई, कम से कम मेहररुन में नाई जमत है तो भाई मन में तो जमाए। नहीं नहीं, ठीक करत हो, ठीक करत हो बाबू, मिलजुल के दोनों भाई आपस में रहो, का करे खा। तो ई खेतवा में से आई का, और ई काकर पेड़वा तना रुका हो? अरे अब घरिया जाओ, खाओ पियो, आराम करो। यह तो तू जनते हो नाई काका, अरे जौन सुकून हिया पेड़वा तना है, तौन सुकून घरा नाई है। हाँ काका, हमरे दोनों जने अपने मेहरारू सारी गए है, एक दूसरे का इतनी पटीदारी, इतनी पटीदारी, इतनी पटीदारी, इतना पटैती पूछो ना। बड़के पापा चलो खा लिया, बड़की मम्मी कही है, ए बप्पा तू चलो। अच्छा चलो तोहरे लोग, आई था। आ चली भैया, चली संची खेला चाचा के मोलवाई। आओ, आओ। चलो हो झिंगुर, चलो घर से सन्यासा आई गए, चलो एक और खा लिया जाए। हाँ बाबू जाओ, जैसे टाइम से कमावा करब जरूरी रहत है, वैसे टाइम से खबो जरूरी रहत है। एक खदिया यहीं रह दियो, बस साइकिल लाए वही से उठा ले चलब। चलो चलो आओ। हाँ चल के चलो खा लिया जाए, केन मनहा गो दोनों जनी ना, अब कहूँ फिर शुरू हो जाइए तो खाना चला जाई। वह तो। एक से एक लक्ष्मी आई गई इनके घर में। ए, खट्टे चढ़े जौन खड़ी हियो, वही पर हम सूती थे, वही पर जो निकरा रे गोड़े खड़ी हियो। हले लियो कुचरिया आधा बहार डारो तो। अब जैसा अधवा बहारी तैसा अधवा और बहार लियो। अब का हमसे बहरवासी लाग गए? हम ही रोज रोज बहारी थे, हम नाई बहार आवाज। हलो लियो। और दिना भर में चार दाई हम जब बहारी थे तो नाई तोहरे देखात। कैसे तू कह दियो कि तू ही रोज बहार थी? लाओ हो, लाओ, लाओ, पानी दियो। आई गयो। अच्छा, तू हमही से पानी मांगा, भले वह हमार देवरानी लागे, उनहू से कह सकत हो तू। ए, हम अपने मरद का पानी लाके दे, तू अपने मरद का दियो। काहे? परसों हम लाके धरे रहन तो दोनों जने पीन है, तू लाके धरो, दोनों जने पी है। हम ना लाए धर पाए, तू ही आज लाइबू। अब अगर हम लाएन तो अपने मरद का संती खाली लाइबा, आधे लोटा लाई के जने नहीं भरे खुए, नहीं तोहरे ढकोल ली है। तो अब जो तो तू एस करबू ना, तो अब हमहू आधे लोटा लाई के जने दोनों जने भरे ना हो, हमारे मरद खाली ढकोल तार वैसे रहा। तो बड़ी बड़ी आफत है हो। ए, रहाई दो ना, तू लाओ ना, वह लाओ, हमरे दोनों जने जाए था अपने पी ले नल पर। चलो हो भैया। हाँ बाबू, चलो। यह बवाल है, अच्छा है, दोनों जने चलो अपने पी लो, चला नल। का करत हियो? चलो खाना निकारो दोनों जने। दाल भात हम निकार दी थे, रोटी तरकारी यार निकार दी। ये बड़ी होशियार बना थी, रहो हम किचन में जाबे नहीं करब। अब यह पानी पी कर तिरपित भयन। चलो बाबू, ऐसे चला चला दोनों जने पी लिया करब, इनके लोग से पानी मांगे के जरूरत न है। भैया हो, हम तो यह कही था ना, आओ चलो चली भाग चली दोनों जने बम्बई, कौनो फायदा ना है रहे में। अरे करे, हम अगर चला गए तो ई खेतिया बरिया के देखी, दुई के दोनों जने तो ना जा सकी था। ऐसन कर छोटका, ते चला जा। ठीक है भैया, हम ही चला जाई था। चला जाए से ई सोची था कि के जाने अगर हम ना रही तो केन झगड़वा कम कराए। इनके दोनों जनी जब झगड़वा कराई नहीं तो अपने अपने मर्दन से वरहन देली, तो जन ना रही बांस ना बजी बांसुरी, तो ना लड़बे करिहैं और कहिहैं तो कुछ सुनहु वाला नहीं रही। होई सकत है बाबू कुछ सुधार होई जाए, तो ना होई अगले साल बटैया उटैया दई के खियत, हमहू निकर चलब बाहर में। वह तो। अच्छा चलो तब। हाँ भैया चलो, अपने गाँव खतहरुआ जात बा, आज हमहू निकल ली। आओ, आओ, तब आओ। भैया चलित हा हम, घर दुआर देखियो। जाओ, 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 समय से निकल जाओ। का रे लड़िकवे, हले तो नन ले लो 10-10 रुपया। ले बिट्टी, पकड़ 10 रुपया, ले जा। ले पिंटुआ, तहूँ 10 रुपया। फोन फान किहा करो भैया। हाँ, हाँ, बड़के भैया, करब, करब। कस जात है, ओ दखिनहा के एक ना सुनाई गिरत है। ए, बाइक रहा ना बैठे बैठे निहारो। सुनो, सुनो, देख लियो, वह गइन दखिनहा के मरद कमाए, अपने मरद का भेज दी। अब देखो कस कमइहैं, उनका रुतबा बदल जाई। हम तो कहित है खेती बारी छोड़ छाड़ तू निकल जाओ, उनका मरद कमाए वो जाओ ना, इटका चलिहैं। अरे मने गौवा गढ़ियो खेतिया बरिया के सम्हारी, जो हमहू निकल जाई तो पिलाए नहीं जाई, हमार वैसे परा रह जाई गाँव जवार मा जाली। केन के केहन कोई दानु ना है परती परा है, जैसे तू तो ऐसन बात करत ही जैसे निर्बंस है कि गाँव गढ़ी जायदाद के सम्हारे वाला ना रहे। मजा लेवाए का चार मनई के। गए कमाए जाए दो, वो भाई बाहरे कमाई, हम घर के देखब। ऐसे गाँव पकड़े बैठा रहो ना, एक दिन पछताए तो कहो का, तू हवाल का समझावे लाग ना है। हे अपने गाँव खतहरुआ जात हो, हम जात ही कमाए। कमाए जात हो? ये चक्के में? अच्छा ठीक है, जाओ। और खूब ढेर ढेर पैसा कमा कमाए दिया और सनहुला गढ़ाए गढ़ाए। और जतने पहिने उतने जरी जरी मरिहैं ललका जीजी। ठीक है, ठीक है। कमाए जाए चाहबे करी जाबो तब तो कुल शौक पूरा होई। अच्छा ठीक है, जाइत है और भैया यस भेटा ली भौजी औजी। बस चले तो भैया भौजी गठिया लेंगे सथवा। भैया चलित हा हम, घर दुआर देखियो। जाओ, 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 समय से निकल जाओ। का रे लड़िकवे, हले तो नन ले लो 10-10 रुपया। ले बिट्टी, पकड़ 10 रुपया, ले जा। ले पिंटुआ, तहूँ 10 रुपया। फोन फान किहा करो भैया। हाँ, हाँ, बड़के भैया, करब, करब। कस जात है, ओ दखिनहा के एक ना सुनाई गिरत है। ए, बाइक रहा ना बैठे बैठे निहारो। सुनो, सुनो, देख लियो, वह गइन दखिनहा के मरद कमाए, अपने मरद का भेज दी। अब देखो कस कमइहैं, उनका रुतबा बदल जाई। हम तो कहित है खेती बारी छोड़ छाड़ तू निकल जाओ, उनका मरद कमाए वो जाओ ना, इटका चलिहैं। अरे मने गौवा गढ़ियो खेतिया बरिया के सम्हारी, जो हमहू निकल जाई तो पिलाए नहीं जाई, हमार वैसे परा रह जाई गाँव जवार मा जाली। केन के केहन कोई दानु ना है परती परा है, जैसे तू तो ऐसन बात करत ही जैसे निर्बंस है कि गाँव गढ़ी जायदाद के सम्हारे वाला ना रहे। मजा लेवाए का चार मनई के। गए कमाए जाए दो, वो भाई बाहरे कमाई, हम घर के देखब। ऐसे गाँव पकड़े बैठा रहो ना, एक दिन पछताए तो कहो का, तू हवाल का समझावे लाग ना है। अब इतना कुल माज दिहन, धोए दिहन, हर का वही वह धाई दिहन बटुला। माज भाई, काहे तू धोवावे आ रही हो का? काहे मने तू हमरे वसरियन धोवावे लू जौन हम धोवाई? हाँ, उहे एक ठो भदेला अलगे कई दे आई, ओका माज डारो रगड़ रगड़, बाकी हम नाई कर पाई। काहे हो? मने ई का कहावे कि जब बर्तन माजो तो एक ठो छोड़ दियो। अब जौने जानो छोड़ा है तो माज लियो, हम माजब नाई। ई बर्तनवा माज धो, जौन धरे बाटी का उठा ला, ओका भदेला माजे आयो। 20 दाई नाई कहा। ये हल्लिया। आधा तिहा मजिया, आधा तिहा अम्मा कती छोड़िया। चलो अच्छा माज दी तो तार मरद बाहरे है। आगे से अब कोनो इस तरह काम लियो ज्यादा तब बताई। लाओ आज लगाई, तो जब से गए अपना नाई होसात हैं, हम ही होसाई। Hello, hello, hello. हाँ। हाँ सलोनी पापा नमस्ते, गोड़ धरी था। नमस्ते। का हो प्यार से बोलत ना हो नीक से, काहे यह मेर का बोलत हो? हे भला भाई, जानत हो, आज ना, आज हम ललका जीजी मुरही झार लिहन, बर्तन माजत रहन, और धुआं हमका उठा के लेके कुलाओ, और एक भदेला छोड़ दिहन जान के, कहने का माजो। नीक किहन ना? अरे बहुत नीक किहू तू। हेलो, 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 ये दादा, ये आवाज ये ना आवत है। बोलो, वो बंद कर दीन का? आपके द्वारा डायल किया गया नंबर दगने वाला है, कृपया 1 घंटे बाद कॉल करने की कोशिश करें। अरे हो लियो, हमारे द्वारा नंबर डायल किया, फोन नंबर दगने वाला है। ई कवन का फोन नंबर है? वही बाबू, क्या जाना, मई मा कोनो दूसर मेर फोन चलत हो, नंबर वही दग जात हो। फोने वोने सुनत रहन दगत रहा, नंबर दगत है। अच्छा चलो, तो बताए है फोनवा कि 1 घंटा बाद कॉल करेव, ना होई तो 1 घंटा बाद कॉलवा करब, और नहीं तो कियन हमें लागत है सुनही नहीं चाहत रहा हुई हमार बतिया। लेकिन तो ऐसा नहीं करी, आधा बात बतवाने ना देख दाई। हाँ, ले गए गए, हियाँ का फोनवा रहा नीक रहा, हुआँ जाके फोनवा खरीद लेन दूसर। वो तो जैसे मनई बोला था, समझावा था हमें, आपके द्वारा कॉल करा, आधा घंटा 1 घंटा बात करो, फोन नंबर में दग जाई। जाए बाबू, हाँ नहीं तो आधा बात पे टाइम रह गया। हो देखो, अपने लड़का खवावत ही, जाए था मोला के अपने बिटिया खवाए, और आए जाए छान के धरा है, ढो ढो खवावत ही दिन भर। देखो के हमरे लड़का खवावत देख ली एक पीस भर के। और हे सलोनिया। नहीं मम्मी, नहीं खा, पेटवा दग जाई, हमार पेट भरा है, कै दाई खाई। नहीं आयु? ले बाबू खा, देखे देखा पाप, देखे देखा पुण्य करत ही जनी। मेरे सलोनिया नामू नामू खा। अरे ललका जीजी, ढेर टिबोली ना सुनाओ, तार लड़का खाए जानत है, हमार बिटिया बनाई। छान के धाई उठा, दिन भर ढो ढो खवावत हूँ अपने। ए बहुत तू बोले ना, हम एक ठो खवान ओकर संती तू आठ नौ ठो लेके चली आई हुआ कल आगे। बिटिया कहा थी ना खवा माई, हमरे पेटवे दगी जाई हुल्ली आई और नाई सुनत हूँ। हे, चली रे सलोनिया, दोनों जनी लड़त ही और लोग भाग जावा जा खेले। हाँ, चल। देखो, अब खुश भई, निहाल भई, तोहरे बिटिया के नाते हमार लड़िका खाइस नाहीं, तोहरे लड़िका के नाते हमार बिटिया नाहीं खाइस। देखो, कैसे एक जने वही निसुही साधे बम्बई में परा है। जब्बे हम होसाब, तब्बे फोन करब, उन्हें नाहीं करे के चाही। हेलो, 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 आज जो तो लाग गए, तो बिना उन्हें बनाए रहब नाहीं। उन्हें नाहीं हाल चाल लेके चाही हमार, हम ही होसात है। जब से गए, तब से इतना इतना बात पेट में धरे है, कुछ बतावे नाहीं पाइत है। Hello, hello. इस रूट की सारी लाइनें व्यस्त हैं। कृपया करके 1-2 महीने के लिए फोन ना करें। अगर फोन करती हैं तो फोन बम बिस्प्लाट हो जाएगा। हो लियो, फोनवे बम बिस्प्लाट हो जाई। अब 2-3 महीना बाद करी, ई कैसन फोन ले लिया है? फोनवा अपने बोलत है उनका संती। Hello, hello. 3 महीने तक कॉल ना करें। अगर बहुत याद आ रही है पति की, तो मदार के पेड़ पे बकरी छगड़ी का दूध चढ़ाएं। धन्यवाद। हो लियो, 3 महीना बाद उनसे बात करे खातिर। चली अब हम मदारे के पेड़ हेरी और छगड़ी बकरी के दूध चढ़ाई। ऐसे अच्छा है 3 महीना चुपैये मारे रही। के जाई दुनिया के बयम्मर करे, बकरी के दूध हेरे मदारे के पेड़। लियो, खाई लो लाला। हो, हो, मामा आए, वो देख मम्मी, मामा आए। अरे, आओ बाबू, बैठ, बैठ, और कहू हाल चाल? दीदी, पाए लागी। जय सखी रहा। आओ, हइया पानी लेके बैठी ना का, आओ तू ही पी लो। पियास वास नाई लाग, यहीं आ रहे तोहरे गाँव बगले कामे, तो चाय पानी कुल उनके लोग पियाए दीन। लाओ घूम परी चली, 10 मिनट हाल चाल लई ली। ए भैया, कहिया कब आयो? पाए लागी दीदी। सुखी रहा भैया, और का हाल चाल? हाल चाल सब बढ़िया यार, कामे लौट परन, कायम चली लई ली हाल चाल तोहरे लोग का। नीक कर्यो। ए दीदी, तो हम चली था, मैं इजाजत दियो, नहीं देर हो जाई। ए तो बाबू, ई कवन मेर आयो, तुरंत भागे लागो। है का तो यहू के लिए जाओ, एकर स्कूल के छुट्टी भा है शायद। मामा चला, मामा, हमहू चला। चलो अच्छा, चलो, चलो, बैठ के चलो। ओ देखा, हो लिया। देखे बाबू, आए रही भेद लइके गई। अच्छा दीदी, हम चली था। अरे तो जैसे सुना ना चाहते कौनो बतिया। अरे जानत है बाबू, अरे हमरे देवरनिया ई बड़ी खतरनाक ही, अतना पटीदार। ए दीदी, हम चली था, हमार देर होई। ये तोरे भाई के हो देखो, भाई ने लिहाज चलता बनिस। दादा, हमार पूरी बतियो नाहीं सुनिस। जाए दे। अच्छा, कम से कम हमार लड़कवा तो डला ले गए। हाँ, हर बार खेलत कूदत गए। जाए अपन ननियरे मामा के यहाँ टहर घूमी आवे। उनके लड़का चला गए नैहरे भेज दिए अपने। हमहू जाइत अपने नैहर, अपने बाप लगे फोन लगाए के कह दे, "सलोनी लिए जा, छुट्टी है।" हेलो, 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 बोलो, हेलो, हेलो, बप्पा। हाँ बहिनी। और बप्पा अच्छे है? हाँ बिटियावा, अच्छे है, आपन बताओ। हमहू अच्छे है बप्पा ना। ये कहत रहन कि ना हो तो सलोनिया लिए जाते हो, छुट्टी उट्टी होई गा है, अब अपन जाती वहीं। अब ये बहुत गब्बर हो गया, खाली घूमत ही, पढ़ी बढ़ी ना है, वहाँ रही तो पढ़ी, तनिक टहर वहर आवे। ए बच्चा, हमें तो कलिया भैंसिया मार दीस सींग। कहाँ मार दीस बप्पा? अरे बच्चा, यही उ चट्ठवा पहिया बच्चा। अरे मोरी मैया। हाँ बच्चा, अभी न बोल पाई था, न चल पाई था। अच्छा रखो बच्चा। अरे, अरे, हाँ, तो काटिन दीन। यह लिया, तनी दादा के हमरे हाल देखो। हो देखो, उनके चट्ठा पहिया भैंस मार दीस, तब जान पड़ा था कि परलोक सिधारी है। जान पड़ा था न भैंसिया कितना चीन्हत रही। आज यह दाव मिला है, सूतत है। चली दुई टोक बतुआ तनी भर मन के बोझ हल्का करी। हे, जानत हो? अरे, हम आपन बेटवा अपने नैहरे पठाई दिहन। अब हमरे हिचका दाजिम दखिनहा नैहरे का पटवे कती अपने बाप लगे फोन लगाइन, उनके चट्ठन का सींगे गोब दे ही भैंसिया। अरे हे लियो, इनका देखो, इनसे हम बतुआ के नाते आए, इनके वही लागे लाग, इनका तो नकिये बाजे लाग, जैसे लागत है कुछ सुना ही नहीं चाहत है का। अब ऐसन मर्द, इन्हें अब हम कोनो बात नहीं अपने दिल का बताई। वह तो हम चाहित है कि तू अपने दिल का बात ना हमें बताओ। Hello, hello, hello. आ दादा, आज 3 महीना बीत गए तो हम जा कहूँ फोन लगावे जाइत हम के लगे। अब तोने पहिया फिनू टुरु टुरु घंटी जात है, उठावत नाहीं है। लेकिन तवन के कवन गलती, जब जरी गौना बम्बई फोन ऐसा है, मनई के लग तक नाहीं पहुँचा पावत, अपने बोल देत है। Hello, hello. अभी अभी मुंबई में बहुत तेज बारिश हो रही है, कृपया करके कॉल ना करें, बिजली कड़क सकती है, चिर्री गिर सकता है। हाय रे ददाई, बम्बई में कहत बड़े जोर पानी बरसत है, बिजली कड़कत ही, चिर्रिया गिर जाई तो कहूँ रही ना भसम होई ना। नाहीं बाबू, यह समय हम फोन नाहीं लगाई। वही दादा, जान है तो जहान है। अब अगर जो 1 महीना बरसा तो हम 1 महीना चुपाई मारे रहा, बकिन तो ई करम नाहीं करब। कहती कि फोन लगाई दे तो चिर्रिया ऊपरे गिर पड़त है। यही मारा दादा हम नाहीं लगाई। भल बा फोनवा बड़ा नीक है बम्बई वाला, कम से कम बताए तो देत है कुल जेबिये में से। अरे, अरे बुआ, अरे बुआ, अरे बुआ, अरे बुआ, ई पैदल चली आए। घूमे टहरे रहे। अरे फोन फान करे होते तो आज मोटरसाइकिल लिया लाए होई बुआ। चल, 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 घरे चल, घरे चल बुआ। कौनो बात नाहीं है बच्चा, कौनो बात नाहीं है। का पैदल नाहीं आ सकित है अपने भाईवा भतीजिया से भेंटाए के नाते? चलो बाबू, ये बैगवा ले लो तू। आओ बुआ, आओ, आओ। और ये बाबू, तोरे दुल्हन उल्हन सब अच्छे हैं? हाँ बुआ, सब अच्छे ही, आओ। चलो ठीक है भैया, यह चाहिए, अच्छे रहा। ए, सुनो, काल हम बहारे हैं, अब आज और हम बहार देत हैं। अब दुइ दुइ दिन का वसरी बटी, दुइ दिन तू बहरबू, दुइ दिन हम। नहीं ना, ई कुल नाहीं चली, लाओ दियो, कल तू बहारे रहे, आज हम बहारे, दुइ दुइ दिन का वसरी नाहीं बनी। ए, अरे हमरे बुआ आई, लाओ पानी लाओ दोनों जनी। जाओ हो ललका जीजी पानी लाओ, तोहरे मरद लइके बुआ कहाँ है, पानी तू लइबू, हमरे वेला आए होते तो हम लाइत पानी। अरे हमरे मरद कब चला गए हैं ना, वो कहूँ नहीं आने वाने गए, आने जाते तो हमें बताए जाता है। अरे तो हम नाहीं आने गए रहन बुआ, अपना आई तो का पनिया नाहीं देबू? लाओ पनिया लाओ। अरे दादा, रे दादा, ये तो दोनों मिली हमना आशीष ना पहल गई, हो बैठो नहीं कहा थी। हम पनिया आने जाब ना, चाहे जौन होए, एक दाई जब कह दिहन तो कह दिहन। अरे मने तू छोट हो, पनिया ले अइबू तो कट जाबू, तू ही लाओ परी चाहे जौन होए। अभी तक जब जब आवत रही तब तो हम ही पियावत रहन, तुझसे तो ढेरे पियाए है, साल 2 साल तुमसे पहले हम आए रहन उतर के, तब उ कुल हम पियाए रहन, ओकर पूर्ति अब होई, अब तू यार पियाओ 2 साल, तो जौन हम 2 साल या पहले में आए रहन तुमसे ओकर संतिया पियावत रहन। हाँ, हम ई सब ना जाने, जब बड़ी रहे तो पहले आए रहू, देख परी तू ही का। अच्छा तो तू जाती हो, तू जाती हो तो हाले हम यहाँ से डोल जाई था, ये ना पिए, हम ना पियाई। का रे बाबू, ये तो बड़ा नरक है रे। नाउ पनिया पूछिस, नाउ पनिया पूछिस। ओकरे बाद दोनों बैठा हो ना कहा थी। हे बुआ, हे, रुकी जा, रुक जा, एक ठो चीज हमरे दिमाग में आइ गा है, और लाओ वह कही, और देखी वह कहे सुने कितना असर इनके लोग के ऊपर है, ते कुछ बोले ना। अरे हे, हे ललका, अरे सुनो ई, जानती हो तनी कत्ते आओ। अब देख लो इनहु कस घुसकत आवत ही। कौनो बात कहबे हाँ तो का सुने के दाई तू बहुत घुसकत आवत ही। अवस कमवा परे पर एक परग नाहीं घुसका चाहती हूँ। तो तार कहा जात है, तोहरे मर्दू कहत हैं, सुनाई परी तो सुन लेबा, और नाहीं सुनाई परी हमरे कनवा तक तो नाहीं सुनब। बकिया काहे घुसका कती हमें बोलत हो? दई हमहू गौर दिया तो घुसकाबे करब। अरे सुनो, सुनो, दोनों जनी सुनो, हमें कोनो नाई है, कोनो चोरी थोरो ना है। अरे हमरे बुआ के नाव, अरे दुई घड़ा भर के, घड़ा, घड़ा, घड़ा जानती हो सब जनी? दुई घड़ा भर के, एक ठो सोने के सिक्का, एक ठो चांदी के सिक्का भर के धरा है, खन के गाड़ी ही गाड़ी। अरे दादा, तो इनका बेटवा पतोह नहीं पाइन अभी तक कुल? नाही, उनका बेटवा पतोह कैसे पइहैं? जब पतोहिए सेवा नहीं करा चाहती, जब पतोहिए सेवा करिहैं, तब हमरे बुआ दिहैं। जाने हो, ऐसने जगह खन के गाड़े ही वहीं अपने घर ही में कि इनके पतोहियन बेटवन का खुदे नहीं पता है। जाने हो? हाय रे, कहो बड़े जने, एक घड़ा भर के सोने के सिक्का, ओ, एक घड़ा भर के चांदी सिक्का, हाँ? हाँ, तब और का, मने तो लोग मामूली जानती हो, तोहरे तो जनी नाई पानी पिएबू, तो हम पानी पिएब अपने बुआ। अरे नहीं, ऐसा ना कहो, हम पानी लेके आई था, वो देखो, हम बुआ पानी पिएब, उनका पतोह ना, उनका सेवा करती तो कहूँ हम उनका पतोह ना लागी, हम उनका पतोहिए हुए, भतीज बहू जौने बुआ लाए। हाँ, वो ना कहा जौन भतीजा, आप उनका भतीजा हो, तो हमरे लोगन का भतीज बहू नाई भैन, हम लाई था पानी। ये तू काहे लेके आई बुआ? हमरे मर्दू से राही भेटानी है बुआ, हमरे मर्दू लेके आए हैं, हम पानी देब। अरे ऐसे कैसे कहा तू, हम छोट होई, हमार पहले फर्ज है, जानियो, 2 सलिया हम पियाई, ओकरे बाद वही आपन तू पियायो। जब 2 साल पहले हमसे बियाह करार हुआ, तू पियावत रही बुआ का, तो ये 2 सलिया हम पटवाई दियो। और देखो तू बड़ी होशियार हो, 2 साल के अंदर तू फूक फुसला पूरा पाई जाबू सिक्कवा। ओ चाहे जौन हो, जौन पहले तोरे मुँह से निकला हुआ, वही हम जाए तो पानी लेकर आई। या बुआ, आप खटिया बैठा जा, हम पानी लेकर आई था। लाओ बुआ, लाओ, लाओ बैगवा हम उतारी, तू बैठो आराम करो। जब तक ये बैगवा उतारे में बाजी जाई, हम पनिया ले आई। अरे हो देखो, बच्चा चली गई पनिया, रुको, रुको, आई था, तारू सेरिया नहीं चली, तो उससे पहले हम लाग बोल दिया। अरे करे बाबू, अरे ई कुल काव कहे कहे बैठे रे, कहाँ हम सिक्का गाड़े हई, खाए में आटा था हमरे, हम सिक्का गाड़ब, कहूँ जौन जौन मेरा जाल कई देले। अरे बुआ, चुप रहो, चुप रहो, उन्हन किनारे नाई लागे में की हुआ है। हमरे दुई सग्गे भाई रहन और सग्गे मेहरारू इन्हन रही हमरे लोग का, तो हमरे दोनों जने जो खेतवा से आई और पनिया मांगी, तो लड़े के आगे इन्हन पनिया ना आई दिए। दोनों में बड़ी पटियाती है, बहुते पटीदारी है, करियर वाला। एक दूसरे खिंचका दाजी मरी जाती हैं। अगर बुआ हम इतना तोसे ना कह दीत ना, तो ये मर जाते तो पानी बिना। बैठ, आराम करू, और जौन कराएं, तौन सुख भोग, और भेद ना बताए बुआ कि हमरे कुछ नहीं है। अच्छा बाबू, नाहीं बताई भाई। ला, उतार दी बैगवा। अच्छा बुआ, अब तहीं आराम फरमाओ ना, हम चली था। ठीक है बच्चा, जाओ। ले बुआ, पियो पानी। ले बुआ, लियो, पियो, पहले हमार वाला पियो। नहीं बुआ, पहले हमार वाला। बड़ी चढ़ी पतुआ हम होई, पहले हमार पियो, तब इनके बाद ही मारे ही। अरे बच्चा, एक गिलसिया पियो, दोनों गिलसिया नहीं पियो। तब बुआ हमार वाला पियो। नहीं बुआ, हमार वाला। ऐसा है ना, दोनों जनी गिलास धई के जाओ। बुआ का जौन मन कही पी लिहे, दोनों पी लिहे, जाओ। जाई था बाबू, हाली हाली अपन कुल काम धाम निपटा ले, अपने बिटिया कपड़ा उपड़ा धोए के रंग में और लगा ली अपने हम, ओकर बार बार बांध दी, अब बोर से हम लग। हे बुआ, हमरे वाला पियो। जात ही अपन कुल काम निपटाए के हाली हाली बुआ के सेवा में लागे, इनसे पहले हम कुल काम निपटाए के बुआ के सेवा में लाग जा। बाबू रे खरहरी आ रहा, इतना पनिया ना है, पे, पे, पे। अरे बुआ, जौन मना कहा उतना पी लो, कहे दो उनके लोग का। पियन भैया। अच्छा ठीक है, तब पी लियो तो आराम करो। हे बुआ, हले, हाली हाली अपन कुल काम निपटा के तोहरे कती सूप बनाए लाए, सूप पी लो, सूप ताकसी होत है। अरे बुआ, तोहरे कती हम कश्मीरी कहवा बना के लाए, कश्मीरी कहवा बड़ा ताकसी होत है, जड़ी बूटी कुल डारा है, गरम गरम मसाला कुल मेर का। लाओ बच्चा, पी ली। हई लो बुआ, हई सूप हुआ, एका पीबू बड़ा ताकत तोहरे आ जाई, घोड़ा इतना बल होई जात है। कहत ना कि जब सूप ऊप पियो तो बड़ा ताकसी मनई हो जात है, ताकस के वरा नहीं रहता, कितना ताकस रही। एका कुल पीबू ना बुआ तो अभी बीसन साल जीबू। या बुआ, ओ कुल ऊप सूप जानत ही विदेशी डिश हुआ, ओ कुल पर विश्वास ना कर, वो पढ़ा लिखा का चीज बनाए हुआ। आई हम कश्मीरी कहवा बनाए, कश्मीरी कहवा। एमा बुआ जानत ही, हाँ, कश्मीर वालन के यहाँ ठंडी बहुत होत है, तो वही दालचीनी रे, लवांग रे, इलायची रे, काली बड़ी इलायचिया, उजरकी इलायचिया, का बोला, जावित्री रे, जायफल रे, सोंठ रे, कुल रकम रकम के कुल चीज रे पीस के, अब का बोला, पनिया माहिया खौला फटकाए के, अब का बोला, दिना भर उलद उलद पियाला बुआ। का बोला, तेज पत्ता उत्ता डारिया उबाले है बुआ। अरे भैया, समझ में ना आवत है, कवन चीजिया पी, कवन चीजिया ना पी। चली तोहरे दू जनी धइका जाओ तो जौन बुआ के समझ में आई पी ली। हे बुआ, हमरे पियो। हे बुआ, हलो, हमार पियो। अब बुआ हमार कहवा तो पीबे करिया, कश्मीरी हुआ। बड़ी होशियार बनत ही बुआ, इनका कहवा पी का अपन आती जरी हैं। वो सूप पी है सूप। बुढ़ियानो मन कहत है नवे जमाना के चीज पिए खाए के पाई। हमें पता है बुआ सूप पी है हमार। ए भैया, ये दोनों भाई मरहवा चीज है, नाई पी पाइबा। अरे बुआ, दोनों नाई पी पाइबे, निचवा डाई दे। अच्छा बुआ, ठीक है, अब तू लेटो बैठो, तुहा कौनो कष्ट नाई रही, हैं? दोनों जनी जरूरत से ज्यादा तहार ख्याल करत ही करी, हाँ। अब हम चली थे खेते कुआर। जाओ बाबू, जाओ। हे बुआ, चलो तनी भर वल्ला बैठा, ऐसे अठंग जा खटिया पहिया, अला हिमांगे तेले से तहार पूरा देहिया सारी दी। ना, ये बच्चा, तेल ना लगा, पूरा देहिया चिपचिपाई। कुछ नहीं चिपचिपाई बुआ, तू लेटाओ। हाँ बुआ, बहुत बढ़िया, ऐसे ही बेगो तकिया लगाए रहो, नीक करी मुड़ा तरह धइले हो। हाँ, बढ़िया मसरी मसरी मालिश कर दिहन। अच्छा बुआ, मालिशिया करें तो थकवा उतरा? ओ देखो ये बुआ, तेल मालिश करत ही, हटाओ तो। ए बुआ, लाओ तो, लाओ, लाओ, हम तेल मालिश करी। ए का मालिश करी, हड्डी गड़ावे नहीं खाली हाथ कर। अब जौन बढ़िया मालिश कर दे, सुस्ती आ जाई, सुस्ती, जौन बढ़िया सुतबू। अरे ना बच्चा रे, दियो बच्चा। एक जनी दबोटी अब तू ना, बिहान दबोटे बच्चा। अब बुआ कह दे यही, बिहान दबोटे कोई दबोट दियो, आज हमें दबोटे दियो। अभी हम बुआ का दबाएं, अब दोहराई। फिर होशियारी हमसे ना करो, एक गोड़ तू बुआ दबाओ, एक गोड़ हम। चलो बांट लो गोड़वे। हाँ तो चलो, यो ठीक है, एक गोड़ तू दबाओ, एक गोड़ हम। हे ललका जीजी, कैसे तहारे ओर का गोड़ हमरे ओर के गोड़े में छुआन? काहे? हमहू तो डबोटत रहन, हमरे ओर के गोड़े में तोहरे ओर का गोड़ छुआन है, तो हम तो नाहीं कहन। रहो तो, तो ऐसे ना ठीक है अबू। हम बार बार कही थे कि जब दुई गोड़ बुआ बांट उठा, तो ये गोड़वा बुआ का, दूसर के गोड़वा बुआ के छुआए ना पावे, और तू कहू नाहीं छुआए हुआ। अब रहो। ये इनके ओर के गोड़ हमरे ओर के गोड़ में छुआता। अरे दादा रे, आ गोड़वा तोड़ दे है सरे बापा ये। हो देखो तोहर इतनी बड़ी हिम्मत, तू हमरे ओर के गोड़े का मारी हुआ, अब तोहरे ओर के बुआ गोड़ हमहू तूरब। ए! अरे मारे दादा रे, मारे रे मारे, दोनों में गड़ा तेरा रे। अरे, अरे, ये तोहरे लोग का गड़ा रही हो? ये हमरे बुआ काहे रोवत ही? जानत हो, ये जौन दखिना ही बुआ का अकेला गोड़ दबावत रही, तो हम कहन हटो हमहू दबावे दियो, तो कहा थी आज हम दबाई थे हमार असरी बिहान तू दबा, हम कहन नहीं वसरी वसरी नाहीं चली, हाँ, तो मने हम कहन तो गोड़वे बांट लियो, तो मने जौन हमार मना रहा तो नेनहू कहन कहीं हाँ गोड़वे बांट लियो, तब एक गोड़िया लई ही बुआ का, एक गोड़ हम लई है। अब ये का कहती हैं बराबर बार बार हमरे गोड़ में इनके गोड़ छुआत रहा है, अम्मा झुट्टो कहती कि तोहार छुआत है। अच्छा झुट्टो कही था, जब बुआ का दहिनी गोड़ तहार रहा, बाईं गोड़ हमार रहा, तो बुआ के बाईं गोड़वा मा तहार दहिनी गोड़वा छुआत ना रहा, तो ये हुमुक हुमुक बुआ गोड़ कचर के तूरी डारी, तो हम हुमुक हुमुक बुआ कचर के गोड़ तूरी डारन, इनका गोड़ काबू में नाहीं रहा, बाईं गोड़ दहिनी गोड़ छुआत रहा, तो दहिनी गोड़ बाईं गोड़ में, बस ऐसे ऐसे बाज के दोनों जनी, दोनों जनी अपन अपने गोड़े मारे ना खूब। ये नास लोग मारियो हमरे बुढ़ौती में बुआ गोड़वे तूरी डारी तोहरे लोग आए। सेवा नाहीं करत रहू, सेवक तुम नाहीं भागो नजर के सामने दोनों जनी। हम लेके जाए तो बुआ के अपने अस्पताले। अरे बाप रे, भागो, आज हम पहली बार अपने मर्द के इतना गुस्सा में देखे। भागली नाहीं, मारी डरी है। अरे दादा रे, जेठ हुआ लेकिन वो छुअक नाहीं डरे हैं। ये नाहीं सोचे हैं कि ना मारी, हमहू मारी बैठी हैं रे दादा, भागो। अरे बुआ, ना रो बुआ, हमरे कुल गलतिया है बुआ। ना वन्हन से हम कहे होई घड़म भर भर सोना गाड़ी ही, ना वन्हन ऐसन करम करती बुआ। चल, चल, चल अस्पताल मा चल, तोर गोड़वा तो, चल, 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 चल रे बुआ, हमरे मुँह से कोनो बोल नाहीं निकरत है। चल, चल ठिकवाई। अरे दहिजरो, तू मारी डारे हम दहिजरो, झूठ झूठ बोले, दहिजरो।